अब तुमसे का कही कि ऐसा लगन का महीना चलत है ना, यही में जीव अजीरन भया है। कहियो केहू के तेलवान है तो उनके यहाँ विजय बलौआ करे जाए के है, कहियो केहू के चूल्हा परत है तो उनके यहाँ जाए के है। काव कही, यही में यहाँ जीव रेगा भया है। और तुमसे सबसे काव कही बहिनी कि हमरे सखी यहाँ बियाह है उनके बिटिया का, उनके घरे हमें जाए के है। जान जाओ कि आज 15 दिन से हम कुल तैयारी करी थे और उनके यहाँ बहिनी तो 6 महीना से तैयारी हुअत है। ए बड़की अम्मा, पुड़िया बनाए देतू तो हम खाए लेत। भगवती गाड़ू नहीं कहे, आज इतने दिन से ई लगन चलत है और पूरे लगन भर में पुड़िया पूड़ी खात हो और पूड़ी बिना मरा जात हो, कोइलाहू नहीं कहे। और का रे कोइलाहवा, ये टकरिया पे हमरे काहे चढ़ के बैठा हो? टूट जाए तो के लाइके दे, तोर माई? अरे बड़की अम्मा, अतना पातर पातर हम है नी छोट के, और तोहार टकरिया हमरे लात धरे टूट जाए? चिंता ना करो बड़की अम्मा, तोहार टकरिया ना टूटे। लेकिन बहिनी चली हाली हाल बनाए ली, हमरे चिंकिया के बप्पा आवत हुइहैं भुखाने। जब तक हमरे चिंकिया के बप्पा नाय खा लेते बहिनी, तब तक हमरो अन्न नाय धसत है। हाली हाली आवे, वो खा लिए, तो फिर हमहू खाई, भूख लागे बहुत जोर से। लेकिन बहिनी, जो कहूँ हम सुन पाइत है कि हमरे चिंकिया के बप्पा का इनसे फलानी से चक्कर है, तो यह मना कहत है कि इन्हें छोड़ के पहले चिंकिया के बप्पा का मार डारी, ना ये रहबे करिए, ना इनका चक्कर कहूँ चले। लेकिन बहिनी, तुमसे सबसे काव कही, इन्हन भतार काटिन कहिया, पता नहीं का हमरे चिंकिया के बप्पा में देखाई पड़त है कि लट्टू अस इनके पीछे लाग जात ही। पातर पातर हमरे चिंकिया के बप्पा है कि फूंक दियो तो उड़ जाए, लेकिन तब्बो इनके पीछे को लाग जात ही भतार काटिन। अरे ए चिंकिया के अम्मा, है उरे घरा मा? आई गन हमरे चिंकिया के बप्पा, आई गन। पानी ले आई? अरे ना हुआ तो भीतर में चला आओ। हाय रे हमार बहिनी, आई गई हमरे चिंकिया के बप्पा। बहुत देर हो गया उन्हें देखे नाई, उन्हें देख लेबे ना तो हमार मन खुश हो जाए। का बात है बड़की अम्मा, रुपया उपया तो ना लेके बड़के बप्पा से? हाँ रे कल्लू, हाँ तो हमरे मनक बतिया जान जात है रे, रुपया उपया तो लेहिन का है, तब इतना मिठान है उनसे। अरे यार, अबहीं का जानी कहाँ रह गया मोटकी। अरे जी, आपकी बीवी कितनी मोटी है। अरे छोड़ो मोटकी कहिया, अब तो तू हमार मेहरारू हुओ। और जो तू पूछता है तो बताए देत है कि तराजू मइहाँ अगर एक अलग हम दोनों जने बैठ जावा जाए और मोटकी खाली लतवे धइ दिया एक अलग, तो हम दोनों जने उल्ल होइ जावा जाए। ए जी, तब तो हमें बहुत डर लग रहा है, कहीं हम दोनों को मारे ना वो मोटी औरत। अरे परेशान ना हो, शुरू शुरू में सबका डर लागत है, फिर अपने काम काज मइहाँ व्यस्त हो जाबो तो फिर डर वर भाग जाए। अरे हमरे चिंकिया के बप्पा, तू ई काव कियो? और ई हुआ के? के हुआ के? नई मेहरारू लइके आन है, देख लियो, नीक नाई लागत तुमका का? एक बात बता देते तुम्हें चिंकिया के बप्पा, इन्हें जहाँ से लेके आए हो उठाए के वहीं जाओ फेंक के आओ, और हम रहे न देबे घर में इन्हें, और तोरे साथे तो बिल्कुल ना रहे देबे। अरे डार्लिंग, ये तो हाथी जैसी औरत है। कौन है ये? आपकी बीवी है क्या? हैं, चुड़ैल अस है यो, घपाचादार आँख लिहा, जितना बड़ा चश्मा का शीशा होत है, उतना बड़ा तो तोहार आँख लौकत है। चुड़ैलियो, पियर पियर बार लिहा, तू बहुत नीक हियो। भैया लोग, ई बात तो पूरे गांव बताए बिना बहुत अकाज है। चली हम हाली हाल पूरे गांव फैलाए देई एका। चिंकिया के बप्पा, अगर तू इन्हें चाहत हो तो हमें यही लागे तलाक दियो, लेकिन हम इन्हें अपने घर में रहे न दियब, इन्हें चाहे जहन्नुम में लेके जाओ रहो। काव कही, भलाई के तो जमाना नाय है आजकल। ई बताए दियो, हम तो सोचेन कि तू बूढ़ पुरनिया होइ गयू है, देही से ऊपर से मोटो हयू, उठ बैठ नाय पौतियू, तो हम दूसर बियाह कइ लायन। अबहीं नई नवेली है, देखतू नाई बढ़िया, 16 साल के है। सोचेन कि तहार सेवा सत्कार करे, कपड़ा लत्ता धोए, खाना बनाए के दे, लेकिन काव कही, नीक करी तो बेकार, बेकार करी तब तो मानो बेकार हइये है। हाय रे मोरी मैया, भवानी परे जाए, हमरे बड़की जिज्जी के तो पूरा जिंदगी बेकार होइ गए। देखो झिनका, तू चढ़ावे वाला काम हरदम करती हो। एक बात बता देते तुहैं कि चढ़ावे वाला काम तू ना करा करो, नीको काम मइहाँ। अरे मोरी मैया रे मैया, जाओ बड़े जने जाओ, तू बहुत बेकार काम किहे हुए सही मइहाँ। अब बताओ, हमार बड़की जिज्जी केकरे भरोसे जीहैं, उनका पूरा जिंदगी तो बेकार कइ दिहो बड़े जने। इनका जिंदगी बेकार कइ दिहन, कौन इनका जिंदगी नीके रहा? रोज तो हमें छिछियावत रहिन कि तू कौनो करम लायक नाई हो, कमातेउ नाई, धमातेउ नाई, हमार जिंदगी रेगा होइगा, नरक होइगा, हमार जिंदगी जहन्नुम होइगा। तो हम सोचन कि लाओ इनका जिंदगी आजाद कइ देई, हम ले आन दूसर मेहरारू, तो एमा कौन बेकार किहन हम? डार्लिंग, ये दोनों औरत कौन है? ये तो दोनों एकदम चुड़ैल लग रही हैं। आहाहा, तू हमें चुड़ैल कहा तू? तू चुड़ैल, तार पूरा खानदान चुड़ैल, तार बहन बहंदुआ चुड़ैल, तोरे आरी बगली के महतारी बहन चुड़ैल। और तू तो चुड़ैल हइया ही हो, पियर पियर बार लिहा, एकदम जैसे भूतनी। अहे पियरका हे, जबान अपन सोझे सोझे निकारियो, कुछु कहो ना हमरे बड़की जिज्जी कहिया, यह जाने रहो कि हम सब उनके सुख दुख के साथी हुई, जैसे कुछु पड़त है ना, हम सब तुरंते पहुँचित है। अहे पियरका हे, जौन तू बड़ी बड़ी आँख ढपकावत हियो, छोट भरे कपड़ा पहिरे टांग देखावत हियो ना, मारब तहार टांग टूट जाए, यह जाने रहो तू। अरे हमरे चिंकिया के बप्पा, हमरे में कौन कमी रहा जो तू इन्हें लेके आए हो? ये तो तनिको नीको ना लगती दादा, इनके बड़ी बड़ी आँख है, बड़ा बड़ा दांत है, पियर पियर बार है और आधा नंगी पुंगी। बताओ ना चिंकिया के बप्पा, हमार कमी बताओ ना। अब हम कमी गिनाई तहार, कमी? सबेरे उठ के झाड़ू पोछा हम करत रहन, बर्तन हम मांजत रहन, खाना हम बनावत रहन। जब तू कुछ करो तब तो तहार कमी निकारी। अरे कौन कमी निकारी तोहरे मइहाँ? सब हमरन मइहाँ तो रहा, तू तो नीक रह्यू ना, तो हम कौन कमी तहार बताई? अरे जब तुहें कुछ करे क हइये नाई है तो तू बैठो आराम से, हम दूसर मेहरारू ले आएन, तुहें खाना मिल जावा करे, खायो बैठ के। ए हमरे चिंकिया के बप्पा, रामो राम दे कहित है, अब हम घर के कुल काम करबे, चौका बर्तन खाना पानी सब, और तुसे कबो झगड़ो न करबे हमरे चिंकिया के बप्पा। लेकिन एक बात बता देत है, तू जहाँ से इन्हें लेके आयो ना, जाओ उन्हें वहीं उठा के लेके आओ। अब देखो भाई, अब पछताने कौन फायदा जब चिड़िया चुग गई खेत, अब कुछ नाई होइ सकत है, अब इन्हें हम नाई वापस कइ सकित। अरे हमरे चिंकिया के बप्पा, अब हम मर जाबे दादा, इन्हें ना घरे लेके आओ, अरे हमार बप्पा। देखो, अब एक काम करो, अब हमार काम पुरियाई गवा है, जौने खातिर तुहें लायन हा, वो हमार काम होई गवा। अब तू आपन रुपया ले लो और यहीं से चली जाओ। ठीक है, अब हमार पैसा लाओ, हम जाई। देखत हू झुनका बहिनी, देखत हू, अपना तो बुढ़ाई गए और 16 साल का छोकरी लेके आए हैं और कैसे फुसुर फुसुर बतुआत है, तनिको इनके रहाइस नाई है। देखो, देखो इन्हें, भवानी परे जाए। देखत हू चमेली बहिनी, देखत हू, यही कहिया घोर कलयुग कहा जात है। ए हमरे चिंकिया का अम्मा, तू रोवो ना, जानत हो कि हमें केहू रोई वोई देख नाई जात है। अब जब तू रोइबो ना तो हमहू रोवे के शुरू कर देबे। रोवो ना तू चिंकिया का अम्मा हमरे, हम इन्हें भले छोड़ देबे। अरे हे हमरे चिंकिया के पप्पा, अब हम उहे करबे जवन तू कहबो। अब हम अपने नैहरो ना जाबे, अपने अम्मो पप्पा से ना बतवाबे, अपने बहिनी बंधुओं से ना बतवाबे। अब तू जितना भर कहबो ना, हम उतने भर करबे हमरे चिंकिया के पप्पा। ठीक है भाई, जब तू कहत हो तो हम मानिन जाइत है, लेकिन हम कुल बर्दाश्त कर लेबै, लेकिन एक चीज बिल्कुल ना बर्दाश्त कर पइबै, तू सबसे बतवायो, लेकिन हमरे साढ़ू भाई से ना बतवायो, ई हम कब्बो ना बर्दाश्त करब। ये हमरे चिंकिया के पप्पा, हम अपने जीजा भगवती गाड़ू से नाई बतवाइत है, लेकिन वो दजेरू पूत अपने बतवात है, हमरे आगे पीछे लाग रहत है, लेकिन तुसे बताइ देत है कि अब हम उनसे कब्बो ना बतवाबे। ठीक है डार्लिंग, अब मैं जा रही हूँ। जब ये मोटका बेबी फिर कभी गलती करेंगी तो बताना मुझे, मैं फिर आ जाऊंगी। भतार काटो नहीं थे, तू पहले यहीं से जाओ तो, इनका हाथ गोड़ तूर के अब हम बैठाए देत है, जब ये घर से बहरवे ना निकल पइहैं तो तुहें लइहैं काओ। अब एक काम करो तू, यही बात पे यहाँ बढ़िया बनाओ प्याज के पकौड़ी और खूब चटपटा चटनी। काहे से हमरे लागे बहुत तेज भूख, अब हमहू खवाए दो और यहू बेचारी के यहाँ खवाए दो, जब जाते हैं तो खाए पी के जाए। तुहे तो हम बनाए खवाइबे, लेकिन हम इन्हें काहे खवाई? यही वजह से हम अतना चिल्लाए चिल्लाए रोएन है कि पूरे गांव के मनई इकट्ठा हुई गए हैं। टोला मोहल्ला केउ बाकी नाई रहा जे हमें देखे ना आए हुए कि काहे मोटकी इतना जोर जोर चिल्ला चिल्ला रोवत ही। इन्हें तो हम पकौड़ी बनाए न देबे, और जितना जल्दी हो सके ना, इन्हें उतना जल्दी यहीं से खेद दियो, नहीं तो फिर ठीक ना खाई। देखो बहिनी चमेली, बड़ी जिज्जी के कला छला बहुत भरा है। अपन कला छला देखाए के बड़े जन के यहाँ मना लीन, और जब मान गए तो देखो किस बमकत हीन।